नाही भैया, तब हम ना लिया के चल पे आइब। अच्छा। हाँ। ठीक है। चलत ही। काका जयराम। भैया जयराम, बैठ, बैठा भैया। और काका? और भैया ठीक बा। ए ननका, जे एक लोटा पानी लाओ भाई, पियाई दे। जाते बड़का बाबा। और भैया बतावा, कैसे चला? ठीक काका चले, लड़कियों के हमरे बियाह तय होइ गई बा। कब है? इहे 15 तारीख ये के। अरे राजू, बड़ी अच्छी बात बा। लेकिन काका, अभी तक कार्ड ना छपाए हम। अरे राजू, आज 10 तारीख है, पाँचे दिन समय बाटे, छपाए ले ना। उहे तो हम समझे बदे गाँव भरे में टहरत ही काका। का समझत है? समझत ही यही, जे बराते चले, जौने रात भी रुके, हाँ, हाँ। उहीं के तो हम बराते लिया जाब। हाँ। और नाहीं जे जाए 2 घंटा बाद खाए पी के चला आए, तो ओका बराते लिया गए का मतलब? हाँ। हाँ, इहे हम गाँव भरे में समझत ही, जे जे जाए ओतने कार्ड जौने छपाए, का करे फालतू कार्ड छपाए, का मतलब? देखा भैया, आजकल चाहे केहू केहू बराते जाता है, रुकत नाहीं। नाहीं रुकत नाहीं काका, लेकिन रुके के चाही। जाए कम से कम एक दिन समय निकारे, उनकर बारात देखे, सबेरे रहे तब आवे। पहले बियाह होत रहा, जितना बराती रहन, सब साक्षी मान जात रहन कि इतना जने के बीच में बियाह होत। हाँ, हाँ। और अब का होत है, उहे घरे भी रुकत हन, घरे भी रहे। अब वह बराते मार मैदान होइ जाए और कौनो बात होइ जाए, तो उहे चार जने घरे के बचत हन, तो कम से कम रहे, ओका देखे, सुख दुख का वहीं पर है, तो कुल देखे के चाही ने। बात तो सही है। भैया देखा, चाहे जवन करम कई डरबा, केहू बराते में रुकी ही न। तो केहू न रुकी ही काका, तो हम केहू के लियाऊ न जाब, का मतलब निकरे? कम से कम 2-2 हजार रुपये में गाड़ी होत है, और चार चार जने बैठ बैठ जात हैं ओपे, तो का मतलब निकरा लिया ये? पूड़ी खाए जइहें वहीं। जान ल पूड़ी होई कि नेवता, नेवता खाए जाए के मतलब का? इतनी दूर लिया जाए कि हम नेवता खियाए के लिया के आई? देखा, आज के समय में सब फैशन में चलत है। सब बराते जइहीं, चाउमीन, चाट, झमस खाई ले, दुआर पूजा बा, फट से घरे चला जइहीं। तो का मतलब निकरा ओकर? मतलब निकरे या न निकरे, लेकिन चाहे जवन करम कई डरबा, केहू रुकी ही न बराते में। हाँ, लेकिन हम समझे आए है, आप चलबा तो रात के चला अउबा कि रुकबा? देखा भैया, हमहू न रुकब बराते में। न रुकबा? ना, कतई न रुक पाई ना भैया। रुकबा त काका, हम आपो के न लिया चल के आई। का मतलब निकरे? हम इहे समझत ही। और अब चलत ही घरे से रिश्तेदारन के लगे फोन लगाई। जे जे रिश्तेदार रात में रुकिहें, उन्हीं उन्हीं के हम बराते लिया जाब, नाहीं तो रिश्तेदार को न लिया जाब। जब घर ही रहे के बाद घर ही बराते जाए, हमार गाड़ी के पैसे बचे और ओनहु के पैसे बचे। कितना पैसे बचे, व्यवस्था दे में कितना लागत जानता है ना? तो का मतलब निकरे? जानता है, पहिले रहा, साक्षी रहत रहन बराती से। अब बात तो सही है। अब जब रहबे न करिहें त के साक्षी रहे वह बियाहे के? तो चलत ही काका। जा राजू, तू ही नेठी नोखे के बियाह फाने है, आ यह बतावत है। अब ऐसे करब तो हमार देखी देखा वैसे कर और सब करें। जवन तोहार मन का वही करा, हम तो भाई न रुक पाइब, जा। न रुक पाउबा तो हम आपके लियाऊ न चल पे आए। जा, जा भैया, जा। जय राम। आ यह बड़का नोखे के बियाह फाने। पानी न पिए। पानी पिए जाए। नहीं। जे भैया ननका धैया आओ। बड़का बियाह करे वाला बा ने।